ए बिटिया, बिट्टी, ए, सुनते नहीं है। का बाबू? का करत रहे? कुछ ना, घर में रहे। एक काम कर, ते घर दुआर देख। जात हई कौनो काम धंधा, पैसा वैसा देखी, कतो कमाई धमाई ने। हाँ बाबू, जा देखा, घरे में राशन वासन खतम होई बा, कुछ बनावे भी ना बा ना है। पैसो चुक गा है। हाँ। तो जाई देखी, अगर कतो काम धंधा मिल जाए, तो जन लहिन जाए, तो अपन लग जा वहीं। ठीक है बाबू। ना? तू अपन घर दुआर देखे रहू। युग जमाना खराब चलता है। ठीक है बाबू, देखे रहो। और कहूँ इधर उधर लुलुर जाओ ना, कोड़ा से मारब बाबू तो। नहीं बाबू, कतो ना जाबे। ठीक, घर दुआर देखे थे। ठीक है, जा। कहो। आई है? हाँ, हम आई गए। तू हमका याद नाय करतू। काहे, करी थी तो याद। देखत या इतनी धूप ये है, हम कहे कि तोरे खातिर बढ़िया खी स्प्राइट ले चली। भले करे लेते हैं, हमका बहुत पिए के मन कहत रहन, लावा द्या। ठीक है, स्प्राइट स्प्राइट पे जावा कर, तोका जौन भी चीज चाहिए हमसे बतावा बस। हाँ, तुही से बतउबे करती, अपने बाबू, हमरे बाबू बहुत गरीब है, ये यहाँ का करी? हाँ, उन गरीब है गए यहाँ का, लेकिन एक चीज जान ले। हाँ? हमरे अलावा और केहू साथे बात ना करू, ठीक है? केहू से नाई करी हम। ठीक है। तोरे अलावा केहू ना है ना, हम तुही से बात करी थी बस। पक्का? हाँ। अच्छा, तब कहा तही ना। और का का तोका खाए के है? जोन ले आके दई देबा, तोन खाई लेबे। अच्छा, ठीक है, तो फिर तू जा अंदर स्प्राइट पी ले। हाँ, ठीक और फिर हम जोन कहबू तोन और ले आए देबे। ठीक है। जा। जा तही। झुमकी, ए झुमकी, कहो जाने मन, कहाँ रहे जात हो तो? अरे घर में रहे। ला, थमा, थमा, थमा। लवा, लवा। तोरे खातिर देखा दिया खिरमंजी लइके आए बाटे। हाँ, हमका कितना मया था तू ना। अरे, एसी ज्यादा मया आई थी, देख ले कितना भारी बा। हाँ। यूं ज्यादा तोसी हम प्यार करी, ठीक बा? हाँ, हाँ, लागत है। हमका ढेर के मया था। एक बात बताओ, हमसे तू बियाह करबो कि नहीं? हाँ, काहे ना करबे? हम तुहिन से बात करी थी, तुहिन से प्यार करी थी, बियाह ना करबे? प्यार में दगाबाजी ना करू, ठीक बा? नहीं, तनिको दगाबाजी ना करबे। चला, ठीक बा। तोरे लिए हम एकदम लॉयल ही। लॉयल रहबे करबू, काहे हम तोरे लिए, तुमरे लिए रहबे करबू। कहाँ गेन बाबू तोरे? बाबू गा हाँ, कोनो सामान उमान ले, काम उम हेरे गा, कुछ खाए पिए के बा ना, राशन पानी। अरे, तू कहाँ उनका जाए दे तू? अब का करी, कैसे मना करी बतावा? जात हन बाबू हन, चला गएन काम हेर ले तनी के। उनका कह दे हमरे खिया चला, वो नरेगा चलता, वो खटवाई उनका आराम से। तो फिर बाबू से तू ही बतिया कैले ना, हम अब कहिए कि तू कौने लड़का से कैसे या पूछे करू जौन तोका पता बाटे, तो गलत इल्जाम लाग जाए ना। हाँ, बात तो सही कहा क्या। अच्छा ही बतावा। कल अबू हुआ? कहाँ? वही मंदिरिया गई थी। चली अउबे। ठीक बा, तू वहीं आओ, हम तहरे इंतजार करब। फिर हुआं चला जाए घूमे फिर। ठीक है, ठीक है। और केहू से बताऊ ना। हाँ, केहू से ना बताउबे हम। ठीक बा, हमइन तू जानत रही। हाँ, हमइन तू इनके बीच में रहे ई बात। ठीक बा, एका जा खा, हम हो जाते घरे। ठीक है, तोरो भी ले आई, चीर के दे दी, खाई ले। अरे, हम तो खाते पियत रही, तोरे खातिर लेके आई, ठीक बा, तई तू खा पी के मोटाई जा। चला, ठीक है। ठीक बा, जा। का जरूरी काम है? जा, जौन काम करे कोई जा कर बे। यानी हम ये खड़ा ही तो मूड़ पिराता है। हमार मूड़ ना पिरात बा। हाँ, तो हम खड़ा ही। जा, हम क्यों इंतजार करते ही यहाँ। हमहू के इंतजार ही करते ही। रह गए। वाह, वाह, आवत यहाँ। आवा, आवा, झुमकी, बैठा, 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 जल्दी चली। इधर आवा, बैठा, गाड़ी तैयार है, वो चली जाए। के हैं तोरे भैया हैं का है? हम इनके जनबे नहीं, का जानी के हैं ने। भूल गयो झुमकी हमका तो, कल जौन स्प्राइटिया लाए रहे। ओए कौन हो? स्प्राइट? मुंह ना थुथुन बनाता मिथुन, राखी लगा के जवनिया खींच ले, तैं होश संभाल के होश से बात करा, कायदे से ना, जैसे खसियो बद्धी के एक राखी लगा खींचा जात ना, वैसे खींच लेब ना, कतो आवो जाए खातिर। अरे तो तरस हमका जाए। तो हल्के में ना ले। हम हल्के में ना ले। हमरे फूफा ना बहुत बड़ो जोन मतलब कि पड़वा सड़वा ना बहुत बद्धी करे हैं, वहीं से अरे, आई देब तोका। टेंशन ना ले, हमरे चच्चा हैं, बगलिया कचेहरी मुंशी यहाँ है, ठीक है? उन बछुआ उछुआ के दाब दे देन तो है का बात है? जबान संभाल के बात करा, ठीक बा? तू यार जबान संभाल के बात करा, झुमकी बैठ चली, देर होती है। बैठ, बैठ, बैठ। ए, कहाँ यार? होश से बात करा, बता देते। होश का गोली खा ना बच्चे, नहीं रहा, पूरा मार के। मऊ सुधार दे दे। ऊपर ना चढ़े। जानता मारे लागब ना, तहार जुल्फी झर जे। हमार मारा तो जुल्फी झर जे, कैसे बैठ के जाइए? झुमकी बैठ। हाथ काहे पकड़ता है यार? हाथ काहे पकड़ता? अब आई ताम। अब आई तो बैठ, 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 बैठ। लइ जा, लइ जा, झुमकी तू लइ जा आज, लइ जा, रुक। तू है यहाँ के निपोर? तू के है यार, निपोर? के है? सामने और बताई, के है तू? हाँ, मैं यार, अरे, तू लड़ाइया करता हमरे नास में। इनका समझाए ले, नहीं तो भाई मारत, मारत ना। समझा ना, मार के भाई हनुमान बना दे, जौन जोर राफोट्टा मारब ना, याद करिहैं ये ना। जौने जौन शॉट देब भाई। और सुना, बकरी ये जौन दाढ़ी रखे बाटे ना। मार दे भाई, मुंह से फाड़ मारा, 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 ले, मारा, मारा। मार दे, हम सही बताओ तो झुमकी सीधे सीधे बोल दिया। का बताइए, दोनों जने हमार बॉयफ्रेंड हैं और दोनों जने से हम उतने प्यार करी थी। अब उनके साथे जाई कि उनके साथे जाई, उनका छोड़ देब तो वही बुरा मान जाइए, उनका छोड़ देब तो वही बुरा मान जाइए। ऐसे अच्छा दोनों जने में लड़ाई होती है, हम छोड़ के चली जाई, लड़ाई समाप्त हो जाए, सारी फसाद के जड़ हम ही है ये। अरे झगड़ा समाप्त करो, मार दे, छोड़, सीधा सीधा। अरे तू ये मुड़ जाके बात करना, बोल का दिक्कत है बताओ। काहे में तू दिन झगड़वा करता हा? झुमकी तैं हमारे, चल हमरे साथे। हम केहू के ना, हम केहू के साथे ना जाबे। तू दिन झगड़ा कर, कट मर जा, हम जाते ही हियां से, जा। ए झुमकी, ये झुमकी। कहाँ जात? ए, तोहरे चक्कर में हमार झुमकी चली गई। तोहरे चक्कर में चली गई, ठीक है, जौन हियां। आय, का निपोर्रा पहने है, ये का निपोर्रा निपोर्रा पहने है? ना, लइ ले अब चाटा, तू जा। लइ ले ने ननुआ चाटा, गाड़ी चाबी ना दे, पैदल जाबे तू। उखाड़ ले, जौन उखाड़े को आज हम तोका देख लेब। चलता है भाई, तोरे ऊपर FIR कर। FIR का जा, कौनो दिक्कत। FIR। तू पुलिस कोर्ट कचहरी सब देख लेब। ठीक है, जा, जा, जा भाई, हम FIR कराई तोरे ऊपर, ठीक बा? जितना तू आ ना, झूरेलाल के बेटवा आवत है हम। हाँ, दीपा? का बा बाबू? का बा बिट्टी? कुछ ना बाबू। अरे, हमका बताओ, हम तो तोहर बाबू है। ते कौनो बात सोचत है, हमका बतावत काहे ना है? नहीं बाबू, ऐसा कौनो बात ना, बस ये घर की परिस्थिति देख के थोड़ा दिमाग डिस्टर्ब है। दिमाग डिस्टर्ब है का? तहन पूरा करत है का सब? अरे तब हम और टेंशन रहत बाबू। अच्छा, अच्छा, हम ना जानत रहे। का बा बाबू, कमवा पाया हेरे करे, हाँ? यहाँ काम मिल गया है। मिल गया बाटे? हाँ, हाँ, वही फिक्स हो गया। अच्छा। हाँ। चला ठीक है, फिर खाना वाना बनाई, चल के खाई ला। खाना? खाना वही हम खाई क्या रहे भाई, खा भूख है नहीं। भूख नहीं ना? नहीं, वही बना रहन खाए। चला ठीक है, फिर जा तू खेते बारी अपन देख ओख ले कुछ, फिर हम चली अपन घर काम वाम कर ली तनी के। चला ठीक है, जात है अपन खेते बारी देखी थी। जा ठीक है। बाबू हमरे चला गएन खेते, मोक घरे काम ओम है, चल के देख ली काम ओम का हाल चाल ही है। लेकिन घरे परिस्थिति बहुत खराब ही है, बाबुओ के हमरे तबीयत खराब चलती है, कहाँ से पैसा वैसे जुगाड़ करी, का बताई, कुछ समझ में ना आवत है। कहो झुमकी। हाँ, आई। सोचत या? कुछ नहीं, ऐसे ना थोड़ा टेंशन में रहे है। कैसन टेंशन? बाबू के हमरे तनी तबीयत खराब ही है। तो काहे टेंशन लेती है, हम आई तो। तो जानता है घरे की परिस्थिति कैसे बाटे, पैसा कौड़ी हइये ना है ना, पैसा की बहुत जरूरत ही है बाबू के हमरे इलाज। कितना पैसा चाहिए बताओ? 10,000। 10,000? अल्लाह झुमकी, तोरे खातिर 10,000 ना निकलवा रे करेंसी। अच्छा, चला फिर हम ऐसे अपने बाबू के इलाज करवा लेब, ठीक है? इलाजवा करवा लेबो, हमारे इलाजवा कैसे होए? तोहार इलाज मतलब समझे ना कुछ हम। सदिया कैसे करबो हमसे तो? कब करबो? वह दिन से देखे के बाद ना एकदम मूडे खराब होत है, साला ऐसन रिएक्ट करत रहन जैसे तार मनसेधू होए। अरे वो हमार कुछ ना, हम उनका जनबे ना करे, तू फर्जी टेंशन लेत हा बस और कुछ ना है। टेंशन ना लेम ना तो एक दिन ऐसन तू फुर्र हो जाबू, हमरे हाथ में कुछ लगबे नहीं करे। नाही, हम कतो फुर्र उर्र ना होबे, जान गया। ऐसे कौनो हक से वो बोलत रहन बतावा, कौन हक रहन ता है? पता ना, कोनो पागल सागल रहा होए, तुहूँ बताया हुआ है। चला, हम तहार बात मानते, मगर तुहूँ हमार बात माना, ठीक बा? हाँ, हम तोहार बात मानते ही। कल 6 बजे मंदिर पे आई जाए, वही जो रहा है अपने बगियो में, ठीक है? मंदिर पे आई जाए? हाँ। चला, ठीक, ठीक बा, कै बजे? 6 बजे? 6 बजे। हमरे हुचकी आवत है अबहिने से। अबहिने से हुचकी आवत है तोहरे? अच्छा। चला ठीक बाटे, हम पहुँची थे, ठीक है? ठीक है, टाइम से आई जाया। ठीक बा। चला। और बाबू के इलाज करवाए के, हो सके तो अपने बाबू को लेके चली आऊ वहाँ पे। हाँ, ठिकाए गए रहे तो लियाइ के अउबे। ठीक बा। 10,000 की व्यवस्था तो होइन गया है, 10,000 कतो से और व्यवस्था होइ जात तो ज्यादा सही जात है। एनहू सब पागल हैं, ऐसे उल्लू बनाए के इनका से निकर देबे हम कौनो तरह से, इधर उधर करते रह जइहें दोनों जने। एकर रख ली, कहाँ रखबे गए? ले यहीं हाथों में, हाथों में कहाँ? जाई घरे धइ आई तब। झुमकी, ए झुमकी, अरे कहाँ गऊ हो? अरे आई गया तू? आइ त गए झुमकी, लेकिन कल के बाते से हमरे बहुत तेज रंज लाग गया, गुस्सा। का भवा? उ के रहन, ई बतावा? का जनी के रहन, हम का जानी? नाई तोरे ऊपर बराबर अधिकार जतावत रहन ससुरवा। अरे कौनो पागल सागल रहा होए, तू फर्जी टेंशन लेत हा बस और कुछ हमका ना। तो लगा तू तोहार बॉयफ्रेंड होए। नाही हो, हमार कुछ ना वहेन। हो सकत है पागल कुत्ता काटे रहा होए। और का, तू फर्जी टेंशन जिन ले, ठीक है? हम तोरे लिए एकदम लॉयल। लॉयल तू आ, हमहू लॉयल है। एक काम करा झुमकी हो। अब हमसे बर्दाश्त ना होता, चला हमसे शादी करा। शादी त हम तोसी कई लेबे, लेकिन जानता है ना, बहुत दिक्कत यह है हमरे घरे में। का दिक्कत है? हमरे बाबू की तबीयत बहुत जोर खराब यह है। अच्छा, तो का करी बतावा? हमका 10,000 पैसा की जरूरत है, दई दा। एक मिनट रुका झुमकी, तू पैसा मांगा और हम पैसा ना दे, बेकार है। ला, अबे एकदम कड़िन कड़ी यह है नोट। अरे तू हमका इतना मयात है? हाँ, मयाई थी। अब बाबू के इलाज कराई ला और चला पहले हमसे शादी करा। ना ऐसे हम ताकत रहब, कब तक इंतजार करब? आज ना आजकल केहू और के साथे होई छे। नाही, केहू तोहरे न साथे करबे, केहू और के साथे ना करबे। बतावा कब करबो? कल आई जाया मंदिरिया प अपने। कल होई जाए पक्का ना? हाँ, होई जाए। बबुओ के लिया जाऊ अपने हो सके तो। हाँ, देखा, अब इलाज करवाउब, सही रहिहैं तो लिया के अउबे, नहीं तो हमइन तो इनका ही ले होए। ठीक है। ए झुमकी। हाँ? एक काम करा, अब खुशी के मारा हमरे बर्दाश्त ना होता है। एक काम करा ना, एक ही चुम्मे दे द्या। नहीं, नहीं, अब कल तक के बाद या कल शादी होए के बाद चाहे जोन करे। शादी के बाद चाहे जोन? हाँ। ठीक है झुमकी, हम जाते ही हैं। ठीक है, चला। चली अब हमहू घरे में, पैसा के व्यवस्था होइन गया है, अब हमहू चली अपने रस्ते, इनका दो एक उल्लू तो बनाए लिए ही। इतना देर से बुला ले रहो भैया, होतिया। अरे का करिए, बहुत टेंशन में पड़ गए रहे, आए तो गए, अब टाइम से आए गए। बहुत लेकिन टाइम लगाए तो। ले पैसो पकड़ा। ला दो। पैसा के जुगाड़ होइए बाटे। भेज जा रहा ना? हाँ। चला, इतने में चला जाए आराम से, एक महीना रहा जाए, ओकर बाद तो काम पे काम करे ही लगबे फिर तो। हाँ, ओकर बाद तो कौनो दिक्कत रहबे नहीं करे, पेमेंट मिलबे करे, कौन दिक्कत है? हाँ। चले फिर? चला फिर चली जाए ना, देर जिन करा, नहीं केहू आई जाए बाबू घरे तो। चला, आराम से फोर व्हीलर बुलाए, बस अगुआ मिलत ही है। चला ठीक है, चला। चला। कहो पुड़ई। हाँ, खरोचन का हुआ, बतावा। कहत ही। हाँ। का करता हियाँ? बैठे आई। दिखात मतलब ना? कि हमरे बिचो में डंडा करे के तोहार आदत न जाए। खरबोटी? का खरबोटे वाली आदत न जाए? एक काम करा, गेट आउट। Get out. निकलो। फ्रॉम आउट, यहाँ सटा। बैठे दे हमका। ए काका, काहे रोवता? अरे यार, कक्का प्रणाम, काहे रोवता? अरे हमार बिट्टी पता नहीं केकरे साथ चली गई काली का। आय? हाँ। का बात करता, झुमकी? हाँ, काका। हमार झुमकी? हाँ। ए काका। कहाँ के यहाँ पे? ससुर। ए काका, हमसे 20,000 रुपया ले रही आज ही। ए, तू के है? 20,000 हम दे रहे अपने झुमकी का। 20,000 हमसे ले रही, कहेस कि यहीं बैठा रहे, आउब शादी करब तोसी। 20,000 हमसे लेस काका, कहेस कि यहीं बैठा रहा, मंदिर में शादी करब। ससुर, अरे हमहू से पूछे रहे को आखिर, मारे चाटक ए, सारे काका, तो तबीयत सही है? हाँ भाई, सही है, बूढ़ा। कहेस कि बाबू का ऑपरेशन करावे के है। काका, चला जमीन लेके आ। जमीन ना, घंटा लेकर चल, चरवा ससुर ले। हमारी चश्मा उतारा। चला जल्दी। पहले तू चल के जमीन लेके आ, ता बिटिया इतना पैसा लेनी है हमसे। कौन सबूत दे यार? कौन लिखा पढ़ी पे है? दोनों जने बड़ा कमा सुनते रहते यार। अगर सबूत दिखाई देब ना, पूरा जिलों में हो जावे बेइज्जत। कॉल रिकॉर्डिंग और फोटो दिखाई देब तो। का दिखा देबे? फोटो और कॉल रिकॉर्डिंग। निकाला तू कॉल डिटेल, ले चला तू डलवावा नेट पे। जाए दे काका, गाँव का आदमी है। चिल्लाना नहीं, गले गोटी बाहर गिर जाए, समझ लिया? तलवारिया ले आ का? नहीं, यही खातिर कहत ही, चला चुपचाप जमीन लिख दे, ठीक बा? एक बिस्सा हमका, एक बिस्सा इनका, बिटिया ताज चलेंगे। कैसे पूछ के दे रहा? पूछा तो ही ना, हमसे पूछे रहा है। काका। हाँ। अब उल्टा बोलता है, पारा हमारे घर में होता है। देखा बेटवा, चला पहले साथे हेरवावा, उ ढेर पैसा हमरो रखे है। ठीक है काका, चलता है हेरवा, मगर पैसा हमार से एक दिलवाई द्या। चल। और ये सब झुमकी ना चाहिए हमका, धिक्कार है झुमकी के ऊपर। और तू दोस्ती में गद्दारी की। तू दोस्ती में गद्दारी की, क्या हाथ मिलाओ पहले। कटहर मिलाओ तू। झुमकी, हाँ।